अबे, ये हमरी जमीनिया में का करता है? किस तहा जमीन है? हमार जमीन है। ये काम प्रधान से कहीं पट्टा लिखवा रहे, ठीक है? तोरे दादा के दादा हमरे दादा के नाव लिख के चला गए, समझे? हमार दादा अंगूठा छाप रहन, कैसे लिख के चला गए हैं? अरे लिख के चला गए हैं, जा अपने दादा से दादा पूछ के आया। दादा दादा मर गए तो कैसे देख जाए, पूछ के बताओ तू। जा अपने बाबू से पूछ के आया पहले, तब बताया। जा भाग अपने बाबू पूछ के आ, जा भाग, भाग जल्दी, भाग यहाँ से। हाँ, जाते अपने बाबू को लेके आई तो मैं जा लिया का, जा भाग, भाग जल्दी से यहाँ से, भाग। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा। बाबू, बाबू। का भरे? अरे बाबू, जोन अपन जमीनिया है ना, हाँ। ओमे जोन टेलर के बेटौना है ना, वो खोदत है, कहता है हमार जमीन है। खोदता है? हाँ। ते कुछ करे ना? अरे बाबू, हम उनसे लड़त रहे, ओकरे बाद हमका मारिन चला है, हम कमजोर है, हम कहे जाती अपने बाबू को बुलाई के लउबे। चल। चला। बाबू आए यहाँ। का है? करे बे, कस खोदत है? अरे, आपन जमीन है, खनन ना का हम? किस तोरे, अरे? अरे, हम प्रधान से पट्टा लिखवा रहे हैं। कैसे लिखवा रहे हैं? ये डंडवा देखा था, मारा माथा था, फाट गया था। चच्चा, देखा, तू का कहता ना, अभी बुजुर्ग है, तहा इज्जत करता है। नहीं तो हम भूल जा, तू चिरकुट लाल है। ए, अबे बे। ढेर तउआ ना समझ में आए। का तउआ है भाई, मारा जम जो ना तो भाई ने। बाबू कमरे बोले कैसे ऐसे आए? का हो ना को मारा, ढंग से ना बोलता। शांत रहा, नहीं दफनाए दे भाई, जो खोदत है, समझ में आए? अपने जमीनिया में दफनाए दे भाई। बहुत मारा अबे, भाई तो कहीं। सुन, जे अपने बाप के लिया का टेलरवा का, आज ओका मारा मशीनी के धागा से टूट गया। हाँ, जोन दूसरे के जमीन का अपन जमीन कहा थे, जब देखा तब होए। जा तो लिया का। हाँ, जल्दी जा लिया का, जा। भाग। चले निपट आई भैया। हे बाबू, बाबू, बाबू। का भा? चला यार, बहुत इमरजेंसी काम बा, चला बाबू तो। अरे, सबसे इमरजेंसी बाटे, बहुत जरूरी बाटे। एका छोड़ा हुआ, अपन जमीनिया अटकी बाटे, पहले ओका चला देखा। हाँ? हाँ, पहले चला ओका जमीन देखा पहले। कहाँ भैया? अरे, उहे जौन प्रधान से कहीं पट्टवा कराए रहे हैं। अरे सारे, तू का करते रहा? तो का करी, वो अपने बाबू के लिया का बाटे तो। चल, चल पहले देखा, पहले ओका चला। बाबू, बाबू, एक डब्बो फेंक दे। अरे हाँ बेटवा। सही कहा था। चला। अरे, या बाटे। ए, मुड़ ऊपर कर। ए, लाठी हटा बे। का करता है? का बा? के समाज में ये काम चालू होत रहा, खोदत रहे, काहे तू एका मुनत हा? तोरे बाबू के बाबू एका लिख के चला गा, हाँ, जाने? अरे, हम प्रधान से का पट्टा लिखवाए। प्रधान ससुर जानत है? प्रधान पट्टा लिखे रहे, प्रधान जानत है? और का? चला प्रधान से पूछवावा। चला। आज बुलावा प्रधान के। अपने बेटवा के समझाए ला, बोले के तमीज ना, बहुत हरामी होई ये बसार। जब ओका तू मरबे त काउ करे उ? चचा। मारे काहे हमार का कहियत, हमरे इज्जत के ऊपर हाथ डाल, ये लठिया से डाल देब अगर। ए, बोला ना भाई, बोला ना। ए, अंगुरी ने दिखाया, ठीक है? ए, ए, हैं? अब बुलाओ प्रधान के। प्रधान के बुलाओ। आज हो जाए। आज हो जाए फैसला। प्रधान के लगे चला। चला। चला बुलाओ, तू फोन कर, हम ना करा। रुक जा, तू फोन करा। फोन करा। तू करा फोन। फोन कराओ। हेलो, प्रधान जी नमस्कार। बेटवा देख। हाँ, ई हाँ, बाटी टेलरवा ढेर बोलता है। आवर के देख ला, जमीन में कब्जिया होता है। हाँ, ठीक है, आवा। का बाबू, का कहें प्रधान? आवत हाँ प्रधान, और ते सुन टेलरवा, लकड़ बग्घा जौन मुँह लीन आना, मारा दोनों होना हो गया बा। ज्यादा बोला जिना, बहुत मारा भाई। अबे ए, चुप रह बे, प्रधान है ये बताइए, ठीक है? चुप रह, ज्यादा जिन बोला। दोनों जने का जौन नीम कौड़ी फूला है तू। प्रधान है ये, फैसला हो ये। अब भाई हुमुक दे। बेटवा, आवा किनारे से। का बाबू? तू जा, मतलब राजभोग वोग लीना हो, प्रधान के खुश कर दिखावा। हाँ, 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 जाते बाबू, जाते। जल्दी आया। हाँ, ठीक है बाबू। चला बेटवा, प्रधान आवत होई, चला घरे चली। चला, वही बैठा, जा ना कहूँ। बेटवा, प्रधान जी काम टाइम लागे। हाँ। तब तक चला गढ़ा खोदा तू। ए, कैसे खोदिए? शांति बनाए रखना है, तो हुर देब भाई ये मुंह में। जा बेटवा, तू खोदा। प्रधान आवत, हमारे फैसला होला, आओ गन, अब ता बेटवा तोड़ो जाए कस के। भाई देख। अपने बेटौना के बुला ला ना, का तोड़ा जाए। का तोड़ा जाए, शांति से खड़ा रहा। वह प्रधान आ गया, अंगड़िया ना, ना, दो चार लाठी दे दे। वह आवत है। आवत है। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। नमस्कार प्रधान। नमस्कार। देखता है, ई सब प्रधानी पावर है, बुढ़वा उढ़वा नमस्कार करता है हमका। प्रधान जी। हाँ। ये अपने बेटौना के भेजे यहाँ खोदे खातिर, रोकत ही तब वो जमीन हमार है तब वो। कहो, जब जमीनिया इनका रहत, काहे इनका ना खोदे देता है? अपने यहाँ पे पट्टा लिखे रहे हमरे नाम। अरे जब लिखे रहे, लिखे रहे, तोरे दादा के दादा लिखे रहे ना, तोरे डायरी में लिखी बाटे। तो लिखी बा, हमार आटे कि इनका या? अरे तो लिखी बा, जबकि लिखी बा ना। प्रधान। अब, हाँ। झूठ बोलता है। चला पहले नापा जाए, अगर इनके होते लेंगे, हमार होते हम ले। हाँ चला ठीक है, आज फैसला हो ही जाए। चला। चला। ए बे, एक गड़हा उड़हा बंद कर, खोदन। के है भैया तू? चिन्हात नहीं ना, प्रधान है गाँव के। अरे यार, लकड़बग्घा नियर देखाता, हमें का पता प्रधान है तू। ज्यादा ना बोला, ठीक है? अब वैसे सजे यहाँ नौटंकी के जोकर है, तो का जानी हम। पहले का खोदब बंद करा, ठीक है? देखा प्रधान के बेटवा कितना बदतमीज है, हमें मारे के दौड़ गया रहा। एका रखा, जानता है ना, दाग देब ऐसे। समझ में आए? खोदब बंद करा एका। समझाओ तो इतनी देर समझ में ना आवत है। बेटवा जानता है, प्रधान बहुत हरामी है। चला तू जा। अपने बाप को समझाइ ले, ज्यादा बोलत है। ज्यादा ना बोलना तो फरुए से हूर दे भाई। दाग दे भाई। देख ला प्रधान, तूने मिल के मारा, हमें मारत रहे। लपेट लपेट मारे। बताई देते ही, समझ में आए? प्रधान जी, चाय पानी लेके आवा जाए। हमें लपेट लपेट मारे। अरे प्रधान जी। अरे भाई, इनसे बताई थे, आवे भाई ना दाग दे बताया। प्रधान जी। हाँ। डायरिया खोल के देख ला, के के कितना जगहिया बा। रुका, देखत ही। हाँ, देखो प्रधान जी तो। तोहार नाम का है? हमार नाम चिरकुट लाल है। अच्छा, तोहार नाम चिरकुट लाल है। तोहार नाम का है? हमार नाम टेलर है। तोहार नाम टेलर है। अब देखा है हमने, मुंशी, टेलर मुंशी के बगल में है, मतलब उनकर पूरब में मुंशी के बगल में खेतवा है। तोहार ना बतावत ही, तोरे पड़ोसी के बतावत ही। हाँ, हाँ। समझे जा, तोहरो वही अगवा है। देखा, ओकरे बाद टेलर, टेलर के बाबू के बाबू हरिराम चिरकुट लाल के बाबू के नाम लिख के चला गए रहे। समझता है ना? टेलर तोहरे नाम ना है ना? हाँ। टेलर हमार नाम है, मारब कनवा फाड़ के। तोहर नाम है टेलर? हाँ। हाँ, तो तोहरे ये बतावत ही, टेलर के बाबू के बाबू हरिराम चिरकुट लाल के बाबू के नाम लिख के चला गए रहे हैं। अच्छा, हाँ। समझत है ना? हाँ, अब जानत है ना? हाँ। अपने पूर्वज के नाम तू ससुर खुदे न जानत होबे। हमरे नाम बा ना? हाँ, तोरे नाम बा, नाम बा। और प्रधान जी, चला कोपचे में एक मिनट तो। का बा बतावा? अरे काम बा, चल बे। प्रधान जी। हाँ, का बा बतावा? जमीनिया काहे ना निकलता है? अरे जब तोहरे बाबू के नाम भैया निकले का होई, का बतावा? अरे कुछ जुगाड़ करके निखारा यार। तोहरे बाबू के बाबू के बाबू पट्टा लिख के चला गए रहन और तोहका ससुर पता ही नहीं, नहीं तू कहता हमार जमीन, हमार जमीन करे है। अरे कुछ जुगाड़ होए? हाँ जुगाड़ बा, लेकिन ओकरे ताई जानता है पैसा लागत है। पैसा लागे। और कभी ना पैसा के जानता का। बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। अरे प्रधान जी, पैसा था भाई, हार्ड कैश नाहीं ना हमरे पास। तो कैश नाहीं ना का बा? हम phone Pay, Google Pay, Paytm, Amazon Pay सब कुछ चलाई थी। तब वो कितना दे दी तोहका? ज्यादा कुछ नहीं, हमार चार्ज बहुत है, लेकिन तोहरे हिसाब से तू गाँव देश के आदमी है, 50,000 दे दे बस। चला ठीक है, भेज दे समवा ले, चला। समवा ले नहीं। अरे अब वहीं भेज दे। हाँ, हाँ, बस। भेज दे, हाँ, भेज दे, हाँ। पहले चला छोड़ के जमीनिये निकलवा दो। चला देखा, वहीं जमीनिये न रही ना, तब हम बीता कह देते। बस, चला। बस, बस। का बा प्रधान? का बा का? हमार जमीनिया यार? जमीनिया तोहार है तो, लेकिन ओमेन कुछ हमका डाउट लागत है। रुका देख ले फिर से, इंटरनेट अब जौन लोड बाटे ना, ओका मंगाई के देख ले। देखा, देखा। हाँ, हाँ, रुका रहा 1 मिनट। पाइथागोरस प्रमेय के सूत्र के हिसाब से एहमेन एनहु खेतवा बाटे, लेकिन बहुत कोपचे में बाटे, उ हमरे अखिए से देखात ना रहे ना भाई, देखाई ये। नापी फिर? नापा और का, फीता ले आओ, अब नापा और का, और कोनो चारे नहीं ना। 10 फुट के लग्गी धरे, ई फीता उता बाना, उहे लेके आई। वो और कुछ है, है ना? हाँ, हाँ। ले आवा, वही जुगाड़ करा जाए और का, जब कुछ ना धरे है। फीता उता ले ले चाहिए तो का सबके। हटबा। अरे तू का ठोकत है? अरे पगलिया चला जाए। जैसे लागत बा रोडिया खरीद ले आ खेतवा भाई ने। प्रधनवा घूस खाए बा लागत है। मुक दे। काउ कहे, काउ कहे? कुछ ना प्रधान, तोका काउ कहती? कहबो जिन करे। चलो नापी। नापा, नापा। चलो। पकड़बा? पकड़ ले हो। कानी आँख ले मारब गिर परबा, पकड़। का नापी हूँ? धरा, धरा, वाह, वही पेड़े से धरा। यहाँ पा। हाँ, कै फुट है? 20 फुट। 10 फुट के लग्गी बा, 20 अच्छा, 10 फुट, 10 फुट, 10 फुट। 10 फुट पूरब? हाँ, पूरब। हाँ, 10 फुट पूरब। ओ, अबे से नापा ना पहले। प्रधान जी, तो हमार जमीनिया ये इतना बा, बाकी तनके या। हाँ, और का, बाकी रहन खाइए यार। तू पता नहीं का हुआ अपन अपन करे हैं इतनी देर से। तबे तो हम कहा था, ये भाई कि कहानी का इंटरनेट वाला जब मंगाए ना, तो सब सामने आएंगे। तोहार निकरा का, ये 10-10 फुट निकरा। प्रधान जी, इतनिया कंडी उंडी धरी थे। एका कैदा रहा देले, हम छते दे देती अपने। छते होते अपना दे, हम खेती बाड़ी करे का, ठीक है, कंडी धर पे धरते ना है। और का? तो समझा करा। का समझा करी, इनका और कतौ दे। एनहु अपन बोए जोते, इनको लड़किया बच्चा बाटे, जीहे उहे कि ना जीहे? अरे यार, छता पे ले लेबा, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, बुर्ज खलीफा से बड़ा बना लेबा। गुर्ज ना होत, बुर्ज खलीफा होत। अरे उहे हो यार, फिसल गए। छता पे ले ले ना। बुढ़ा गया यार, जबान फिसल गया, तो का करबे? दिमाग पागल है। छता पे ले ले आप, छता पे। कहो। गुजारा हो जाए तो छते पे। जैसे तू कहा प्रधान जी, जहाँ कहीं प्रधान जी। चलो ठीक है, गुजारा कर ले। और का, कई लड़के बच्चा है वैसे? अरे एक ही बेटवा है बस। चलो ठीक है, गुजारा कर ले तुम। चलो ठीक है। चलो। दिमाग खराब बा। बाबू, बाबू, लेके चला ये राजभोगवा। अब का होता है, जब वो घूस ऊस दे दिस, खवाई दिस तब? कब बाबू? कुल जमीन ये बहका के ले लिस। ऐसे कैसे ले ले हैं? अरे ले ली, छतप देख परा, टेलर के चली मारा जाए का रास्ता में? चला, चला। अरे यार, इनका बहुत मारब, छेका। बेटवा, ए बेटवा, का वहाँ हम खटाए जा रहा था? अरे साफ करा यार, साफ कर ले, हम चमचमाए। तो कैसे करी बतावा? एकदम बढ़िया से का दिखता है यार, इतना बड़ा बड़ा बेटवा, एकदम बढ़िया साफ कर दिया। बाबू, ये अपनी जमीनिया में सब काव करता है? काव करता है रे हमरे खेतम? हाँ? अरे बाबू, हम तो डराई, ये सार चोर इस दिखात गई। अरे बहुत बड़ा चोर रहा अपने जमाना। हमरे बाबू की चोर कैसे बोले आए? अरे चोर आऊ भाई मारा। चोर बाबू हमरे कैसे बोले तू? बाबू इनका कैसे बचा लिया। हाथ उठाए रे, हाँ? कैसे हाथ? वो मेरी कल्लू।